का विधायक? का? का हाल बा? ठीक बा। अरे यार विधायक, जानते हैं? जनावा। वही ने यार, एनडीए वाले गजब मरवाएन यार सारे। कैसे मरवाएन? अरे यार, मारे इज्जत लूट लेहेन यार। मैच ही एक पूरी। यार का बताई सरन, जौन विराट कोहली रहा ना, हाँ। पहले रहा यार, ओकरे बिने टीम पूरी अधूरी रहत है यार। अच्छा। यार सरवा बतावा, विराट कोहली के रहते सारे ने 165 रन पे ऑल आउट होइ गए भोसड़ी वाले। हाँ। हाँ, मारे हैं इंडिया पूरा नाक काट लेहेन सारे। मारा बेइज्जती करा यार उसका। देखा बाटे क्या चलावा, देखा। अरे हम तो वही देखे रहे, गुस्सा लागत रहे, रोवत रहे। हाँ। हाँ। भाई। ओकर बतिये दे सुन सुन यार, सारे मरवावत रहन जवन। ऐस मरवा तो तू रोवे लागा। अरे यार, जब जानते हैं इंडिया वाले जब मरवावत हैं, दर्द हमें होत है। अच्छा। हाँ। होई गयो भाई, एंडिंग बना है, का करबा, कुछ खर्चा बर्चा आज करबा? सुने तू आज ग्राहक खत्म बनता है। हाँ, डाला लग जा रहे। हाँ, तो कमान है यार, 200-300 रुपये कमान है यार, चला। हाँ। खर्चा बर्चा करा। चला, काहे ना करा? ज्यादा ना, हमें काउ खिया जानते हैं? हाँ। एक चाय पियाई दे हैं, हाँ। और दो ठो पान खियाई दे हैं। अच्छा। एक लवांग, समझे थे ना? हाँ, समझ गए, समझ गए। एक लवांग लत्ता खियाई दे, दो ठो सुपारा खियाई दे हैं। चला ठीक है, आधारगंज में हाँ। एक ठे दुकान खोले हैं बहुत वीआईपी। के है? अरे है, नाम ना जाने तो आई है। अरे वो डढ़ियावा का? हाँ, हाँ। अरे ससुर। देख जानत कौन का? अरे ओकर नाम नवीन है। हाँ। हाँ। हमका नाम ना पता वो है। सरवा खतरो खिलाड़ी है, विश्वास करे, आज तक सरवा केहू के 1 रुपये उधार देत ना है। ओ हमका देत है। अरे आज चला देख, चला पियाबा हमें। चला ठीक है, मुझे होटल बहुत चक्कू धर, मेरे धक्के में चाबी भाई। लेकिन आज का ससुर हमका सोचे ही खाबो करब, पीबो करब, बोलही मरबो करब। इतना बड़ा हो गया भाई, एक बतावा, इतना बड़ा अभी तक पिए ना आई है। का सोचा था पिए के? का? चाय पिए। चाय पीबे? चाय पिए। बस, ठीक है, सोचिए और कुछ पिए है। और का हाल बा साजन? ठीक बा, सब बढ़िया है। कहाँ से लौटा है? कहाँ लौटे, यहीं से आवत है, एक जगह गबर है, लग गए, बहुत दिमाग खराब। चलता कतौ कुछ खर्चा वर्चा कर देता। वह लखत है यार, केहू के मूड़ी। हाँ। आज मूड़े में तेल लगाई के आए, चलते केहू के मूड़े। चला, देखा जाए तो मिले। क्या भाई युवा? वाह, जय राम। भाई हैं। जय राम। जय राम। जय राम, जय राम। आओ भाई युवा। मऊ मिला ले यार। ए, मऊ मिला ले यार। हाँ। अरे यार, क्या करते हो? अरे, क्या करत है? मतलब, अरे भाई, ठीक बा। और कैसे का हाल बा? ठीक बा। तब आया है? छोड़ बा। जेकर पावत होई पकड़ लेते। अरे, मारा, अरे, मारा का? और मारी? अरे, मारा का? ई नाते तोका देख मन ना कि तू पावत पकड़ खिलावे ले आवत। अरे, मन का दे, जवानी। भाइयों, बहुत सदमन बैठा है। यार, का बताई यार, बहुत टेंशन बाटे, ई जानते हैं। इंडिया वाले आज चपाई गए। हाँ। बहुत बुरी तरह चपाए यार। जौन सब कहा थे इंडिया में अगर विकेट गिरे, सबसे पहले तोहरे चक्कर में गिरे थे ना। हमारे चक्कर में? जौन कहा, मतलब कहावत होता है। अच्छा। यही नाते अब की इंडिया वाले देखा था, हार्दिक पांड्या पिलाई, जितना उम्र रहे ना, सब ये पहले से? अरे, वेस्ट इंडीज वाला उ का कहत हैं, का यार, जौन ये सारे में बहुत बड़ा बड़ा होत है। अरे, इतना लंबा, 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 जौन, जौन पेरान पेरत रहन, तोका का बताई, मारा जौन ना बाउंड्री बाहर दिखाई कुल। मतलब, अखिए से दिखाई, गिदवा दिखाई? गिदवा, गिदवा। अरे, गिदवा है? हाँ। अच्छा। और का हाल बा? ठीक है बा भैया। लड़के बच्चे? बाटेन सब सुकून से। एकदम जियत खात हैं, अपने मस्त हैं भैया। हाँ। और बतावा? और? कहाँ सुने हैं, दूसर बियाह करवाई है? अरे यार, ये दूसर ना, ये दो तीन सोचे हैं। हाँ। ठीक है, एक जवन आए, एक जवन खटिया बिछाए, हाँ। एक खाना लिया है, हाँ। एक लगे सोए। अब समझा? अब एक तहा करा दी जौन गणी डंडो उड़ाए। भाई, ओकर हाइट करावे के। काहे? कुल बात छोड़ा। हाँ। आज अपने विधायक जानते हैं। हाँ। ये गरहन केहू डाला चलाए हैं। पेलन लाइक गरहन कूद गए हैं। ये कूदे ना, डलवा कूदे है। हम कूदे हैं। अरे डलवा से उतर कूद गए खलवा। अच्छा, अच्छा। जब उतरे न, एकरे बाद फिर इनका जौन है, हुआ है, एक हाथ मारे, कहे 300 रुपये ले। डलवा? अरे यार, डलवा वाला कहे सर। अच्छा, डलवा वाला। एक दुई हाथ मारे से इनका कहे 300 रुपये दे, कहे भाग भोसड़ी वाले ऐसे। आज के बाद दिखाई नहीं पड़े। बहन, इनका 300 रुपयो मिले है। ई काम अच्छा है। हाँ। पैसे पावा, गारी सुन ले। ये नहीं समझावत है, गावा लग जाए खुद। ए, हाँ, तब ऐसे बात है, ध्यान समय बताया तो रहा। ना पाई है। तीन चार जगह अलग है। हाँ, वो चाहते बनते हैं, बकली हमारे। बताया ध्यान से, तीन चार जगह कूद, 300-300 रुपये अगर पाओ, चार जगह कूद, 1200 रुपये हो जाए। समझा? और एनसी हुए पूछत थे, पैसा पाए हैं, चला जौन है, जौन एक जने नवीन नाई है ना। अरे यार। अच्छा, ओ चाय वाले। चाय वाला वो आज तक पैसे केहू के उधार सामान देहे ना आने। देहे ना। लेकिन भैया, सामान नंबर एक देत है। का बात कहे? हाँ। अगर तू हमसे चाय वो एकदम कड़ी चाय देत है। तू हमसे हाथ मिलावा, पानी के। हमसे हाथ मिलावा, चलत ही चाह पिए, गुटखा उखाड़, सब कुछ तोका खियाउब। बोल ही मरबो कर, देख, और उधार ले बल भे। उधार ना देतन भैया। पेलम पेल उधार आज होए। आज उधार होए। और दो चार मिली का बटोला, जेका साथे पावन सब लिया चला, और देख जितना गुटखा खाए को सब पियो, चला। चला। उनके दुकान भैया पहले से लिखा बा, आज उधार का नगद। ओसी ना मतलब बा, तू चला, और तोका जे जने होए, सब लिया चला, अगर न देवाई बताया, चला। रुक, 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 चला, लिया ले। बुला ले, फोन करके। चला। बुला ले। ए भैया, सुनो, आवा, आवा, चाय पिया, पप्पू भाई, अरे पप्पू भैया, संभाले हाथ। चला, चाय अरे, बहुत दिन बाद मिला है। ए भाई साहब, गुटखा खाए को, सुरती खाए को, आवा। चला, चाय पिलाई। चला। चला, तो ओकर नवीन किए चाय पिए। चला। हाँ, चला। आज का दिखाता है? छोटको है? हाँ भाई। का तई आज कौन दिन है आज? आज एतवार है। आज एतवार है? हाँ। हाँ, तो आज चाहे पेलम पेल कमाई हो चाय के। हाँ, बिल्कुल। जानता है दुकानी पे ई रोड जोन बनता है ना, मजे मजदूर लाग हैं। अबे भाई कुल खट के ही कुल चाय पी ही, तो ओका चाहिए तो देख जल्दी पासा पे कोल्ड तो ये जल्दी देख, ये जल्दी बनाओ जल्दी तो, तब तक हम चपड़ी काट धई ले। हाँ? बढ़िया चाय बनाए, बेइज्जती जिन कराए ना, तुम्हारा कस्टमर टूट जाए ना, जानता है, कस्टमर भगवान होते हैं, जानता नहीं आए। हाँ यार, चाय एकदम टनाटन चाय बनाया, अब पैसे टनाटन लेबे, जानता नहीं आए। ठीक है? बढ़िया बा। थोड़ा अधिक डाल दे। और थोड़ा मैंने वो डाल दे, का को जाता है? हम का था? हाँ, यार देखा, इस चाय बना जाते, इस चाय आगे बढ़ खत्म बंद हो जाए। अच्छी लगी है, कहाँ तरफ चाहिए यार? यही है? हाँ, वह चाय दुकान दिखाई। ये दुकानिया है? ए भाई, ये। ए भाई, जिंदा ए भाई, अरे, इतना बेकार भैया है ये, देखा है, इतना अच्छा है। मतलब हमसे गिरह के काम नहीं, हमें से सामने ऐसे चाय पी हमसे। हाँ? चाहिए जब स्पेशल चाय ना बने तब हाँ, तो भाई, दूसरा पैसे पी लेबे, पैसों में देबा दिना तो अरे, तो हमरे से सामान से चढ़बे? आए तो यार, चाहिए को ना उठाती, चेक कर गया था। अरे, आरे चाटत है। आरे चाटत है? हाँ। आरे चाटत है? देखा? चाय वो अपन चाटत है। का करें तो हाथ चाटत है? इधर 50 का प्लेट का भैया। हाँ, हाँ, हमका सके चाप दे दे, चाप। का? चाप दे दे। तो चाप दे दे। इनका सब ले जाओ, आप चाप पिया बा। ये मेहमान के लिए दिया। हाँ? चाप दे यार, एक ठे। अरे, मछली के चाप पिया बा, एक चाप दे। और देखा, चलो, देखा, चाप। हाँ, भाई, भैया, तो भाई, सबके चाय पिया। हम तो अपने घर तरफ है। अरे, मतलब, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। समझ में आया। बैठ जा। बैठ जा। अच्छा। चाय क्या है, चाय? चाय दे बा? हाँ, चाय, चाय। अरे भैया, अगर हट गया, थोड़ा गर्मी आता, थोड़ा, अरे हट गया, तो दूर हो। अरे, तू काम खा ले। अरे दूर हो, दूर हो, और दूर हो। और खोटका दिया, खोटका। हाँ, पियाओ भैया, दूर हो। पहले खोटका दिया, खोटका। हाँ? खोटका। खोटका? हाँ। ए, पहले इनका समझा दे, काते हम मामू जी घर कर। अरे, ससुर। कहा कहीं? अरे, हम पीछे में। समझ गया। कहा कहीं? हाँ। कमरा पसंद है? हाँ? कमरा पसंद है? तू नहीं लेता, थोड़ा बैठ रहा। कमरा पसंद चाहिए हमका। अरे, ये कुछ नहीं है, हमका ना चाहिए, मतलब ना कर रहे हैं। चाय पिया बा, तू डंडा मार में झूल जाबा नीचे। अरे, अरे, अरे। बाबा, हमने चाय पीता बा। एक बार मार दो, चाय पिए। हाँ भैया। उसमें यार सबको हल्ला नहीं मिला। हाँ। धीरे धीरे सबको चाय पिए, गुटखा खा, तो एक बार देखा जाए ना यार। इनका कहाँ में सब दें? ए यार, चाहिए देखो भाई, लड़के हल्ला मचाए हैं, दुकान है, चाहिए दो। हाँ, हाँ। अरे भाई, बैठे, बैठे जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे भाई, राजू, ए, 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 काम करा रहा था, हम साला हमारा कस्टमर ग्राहक है, तू काम कर रहा था। काम से शैतान नहीं क्या? दादा, तुम बैठ जा। अरे, लड़के, भैया, यार, भाई, ये पहले आराम बैठ जा। दादा, है? भाई, तू ही बैठ जा, आराम से, ये बैठ जा, भाई। ये हाथ जोड़, बैठ जा, आराम बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। भैया, आराम चाय पिए, तू खाऊ कौन चाय पिए? हाँ। क्या? कितनी ये तो आओ, भाई, ये, उधर। अरे, ये क्या है भैया? नहीं, लफड़ लफड़ कर रहे हैं। तो का चाहिए? अरे रुक जा भैया, रुक जा। कमरा खत्म। ये गदेलवा भागत बा। ये गदेलवा, ये गदेलवा, ए गदेलवा। अरे यार, गदेलवा, छोटा, ऐसे। गदेलवा ना पिए का हो? क्या चाहिए? ये भाई, तो चाहिए बा यार। You are man आदमी, इनको दे यार। अरे यार, भैया देखा था भाई, छत नहीं ही, ताली छत। अरे भैया, गुटखा ले, हाँ? अरे गुटखा ले। गुटखा ले? हाँ। अच्छा। चाय ना चबाते। चाय ना चबाते। इनका क्या है? भैया, का दे दिए? ये वाली? तीने वाली खा ले। हाँ, तीन वाला। ये भैया, ये पाँच ना हो भैया हो। हाँ। ये काल बतियस ना, महंगाई हो, छत बिगाड़ जाए। छत बिगाड़। हाँ। पैसे कमी ना है, छह वाली ने, सात वाली का। चल, ठीक है। आज इंडिया जीत ही गया। You are चाय छानी। हाँ, अब हम पिएंगे। हम पिएंगे। भैया, ए छोटू, छोटू, इधर आ, इधर आ, इधर आ, ठीक है, बैठ। हाँ? आपन, देखा, आपन जौन देहा गिने रहा ना, हमसे 1 रुपये दिए ना। ए, चलो। ए, भैया। चाय ले आओ। ए, खाली रास्ते में मार। छोटू गिने रहा। डराता ही ना है। हाँ, गिने रहा। जा, तो आ गई ना। और कुछ भैया, और कुछ चाहे? यार, तू ले बा। एक बंडल बीड़ी। ला भैया, छोटू का हुआ? तीन रात्रि पाँच वाली। तीन ठो हो गए? हाँ। अरे भैया, हम सुपारी वाली तू खा भैया। हाँ, सुपारी चाहिए। हम सुपारी नहीं ले, सुपारा ले। सुपारा लेबा? हाँ। ठीक है। हमको धुआं वाला चाहिए, धुआं वाला। धुआं ये मुँह नहीं ले रहा तू। ये बोला, और वो बोला था, हम की पता नहीं क्या बोला था। ए, भाईजान। नहीं, आप तो भाई घर ही जाता है। ला, भैया, उ सुपारा है, ओका धई दे। धुआं वाला। धई, धरवा कोई खाबा? हम धर खा ले भाई। हट, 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 हाँ, पकड़े। ई का सुपारा कहा थे? तब कहूँ। ई सुपारी है। सुपारा है, इहे मिलबे करत भैया। अच्छा, चाहे ओकर सुपारा बोला, सुपारी। अच्छा नाहीं भैया, अच्छा नाहीं है। हाँ, थोड़ा। तो चाय पिएंगे। चाय पिए जी? ठीक है। क्या चाहिए, निकाल, निकाल। भाई साहब, जल्दी जल्दी चाय पियो, हमें से बस। हम भट्ठा ले रहे हैं। दुकान खोलने। भैया, हमारे से हिसाब हो गयो बस। हाँ? का भैया? वो जोड़ बतावा हमारे से के। हाँ। और हमसे सब तो ले लीजिए। हाँ भैया। काते, कई गुटखा रहे, कई चाय रहे? चाहिए बहुत। तीन गुटखा, पाँच चाय। बहुत। तीन गुटखा, पाँच चाय रही? हाँ। अच्छा, ठीक है। मतलब सात गुटखा हो गए, सात तेईस 21, और तीन चाय कोई पाँच तेईस 15, और मान ला, ओकर थोड़ा बढ़ाए उढ़ाए दिए। ऐसन करा, ए भाई, ये तहार कुल मिलाए होई गो बाबा, त अच्छा, मतलब तू पहली बार आई है? नहीं भैया, आज पहली बार आई है। हाँ, तो ना तो भाई तो छूट उठ दे देता ही। हाँ, छूट मिला के बताया। हाँ, 10 चाय होई गवा, हाँ। और होई गया पाँच गुटखा। हाँ। 10 चाय जनता ही है, 10 दहाई 100 रुपये, हाँ। और सात गुटखा 70 रुपये। हाँ। कुल मिला के 170 होत बा, तो मिला के 199 हमका दे दे। अरे, ई का हुआ? का बात सुने है? का? फिर बताओ। ई ना सुने। भैया हो, 10 चाय भर जाता है। सुने रहा, कितना चाय? 10, 10 चाय, 10, 10। सुनते नाई का है, बहिर हन का है? कुल सुनत है, तोहार बतिये समझत है। अच्छा, 10 चाय भई बे, 10 रुपये के हिसाब से। वह नौ वाला 10 ना, नौ बाद वाला। नौ बाद 10, हाँ। तो 10 चाय के 10 रुपये के हिसाब, 10 दहाई 100 रुपये होई, ठीक? हाँ, हाँ। और मान ला 7 रुपये गुटखा के हिसाब से, पाँच रात। हाँ, सात से, हाँ, हाँ। 70 रुपये होई गए। हाँ। कुल 170 होई गया। हाँ। डिस्काउंट कुल करे के बाद तू दे दे 199। एक सारे फिर के समझा। का डिस्काउंट हुआ कहीं से? 55 ठौर जोड़। हाँ? 55 ठौर जोड़। 199 में? हाँ। 199, 10, 254। अरे सरवा गजब पढ़त है यार। वो दुगना कर दे। वो दुगना कर। 254 दूनी ढाई, 508। हाँ। 508 रुपये भैया भागा। हाँ भैया जल्दी दे, 508 हो गया, जल्दी दे। आठ, आठ, आठ का गो माइनस लगा के 500 लिख दे। हाँ? आठ का गो माइनस लगा के 500 लिख दे। कहाँ लिख दे भैया? कपिए में। कपिए में? नाहीं भैया, आ यार भाई, पहले भाई बोहनी नाहीं भाई यार। अब देख, अच्छा ये बताओ, रोक ये क्या यार। हुआ है? हाँ? ये क्या हुआ है? पेल दे हमरे साथ, वो देखता अब यार, अब ये कुल करबा तो का करो यार? पहले देखा, पहले तोहरे गिलासी में बा का? का हुआ है? उ चाय किनका है, उ स्वाद आवत है। चाय ऐसे बनत है? ऐसे बनत भैया, क्वालिटी वाली चाय है, तबे 10 रुपये तोका दे है। कलर वलर कोटिंग ना हो, चाय कलर घोर तोका दे दे भाई। चाय ऐसे बनत है? हाँ? हमार जीभ जल गई। चाय ऐसे बनत है? ये ठर्रा पिए हो, इंग्लिश के स्वाद का जाने। तू वही हाल 5 रुपया चाय पियो बा फुटपाथ पे, 10 रुपये की स्पेशल चाय है। एक सारी देख पहले। बीड़ी? पहले आप भैया, ए भैया, भैया पैसा दे दिया, बहुत देर हो रहा है, बहुत गर्म हो गया। ए भाई, ए, एक बंडल बीड़ी दे दे। हाँ, बीड़ी दे भाई, पैसा दे दो। एक बंडल बीड़ी दे दे। अच्छा। एक बंडल बीड़ी दे दे। हाँ, ना, ना, बीड़ी ना मिले भैया। हम कहाँ पे ना देता है? बीड़ी ना मिले भैया, भाई, बीड़ी खत्म बा। भैया बताओ ना, बीड़ी खत्म। रोक, रोक। पैसा दे, भैया, हाँ, जबरदस्ती ना। कितना जोड़े? 554 ना? 554। 1000 रुपये दे दे। हाँ? 1000 रुपये दे। कितना भैया? न देबे? कितना के 1000? ते न देबे? अरे बताओ भैया, बताओ पहले। बताओ, कितना पैसे मांगा रे? बताओ। कितना पैसे रे? कितना भैया? 1000 रुपये भैया, हम ना चार 1000 रुपये बस। इतना हमसे मूल्य कीमती समय निकाल के तोहरे दुकान पर आए है, लगभग 554 रुपये खाए है, ओकर दुगना पैसे अब तू दे हमें से। नहीं, बहुत कंटाप मारा भी है। हाथ तक। मार सारे, मार, पहले एक हाथ मार। कितना पैसे रे? भैया, तू सब यार का करवैया रंगदारी का था का? अरे। चाप दे। मोहनन चापे वाली ना होय। भैया, भैया, कहा नहीं हो रहा, भैया, बताई हाँ, चाप जाती। मैं तो गोड़ गिरते भैया, मार पैसा दे दे भैया। अरे, गोड़े गिरत गिरत जो ना हमार से पूरा घर दुआर बिचाई को हमसे रोडे टहरत है। भैया, पकड़ नहीं हो रहा, हम देख के ये चापत भैया, पैसा दे दे भैया। नहीं हो रहा। 1000 रुपये देत है, मारी गयो। हाँ? मार, मार, पीछे मार, पीछे मार। नहीं हो। मार। हे, रंग, रंग। लाठी कहाँ पे? लाठी कहाँ? लाठी दिखा तो। लाठी निकाल, लाठी है। लाठी है कहाँ? लाठी है। लाठी है कहाँ? लाठी है। सारे कहाँ है? तो चापा सारे कहाँ? ये है ना? हाँ। सीधे है ना? बिल्कुल। गाँव में है सारे। आवे देखा मिले चापा सारे लेके अरहरी में चापा, टेंशन नहीं ले, हाँ? पैसे सार ना दे, पैसे जोड़े रहा। 554। 554 ना, लेकिन भरा कितना के? 170 रुपये भरा। ज्यादा हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। मिलते हैं अगले वीडियो के लिए, तब तक के लिए बाय बाय। Bye bye.